फिर आउला सात जनम के, कबहू ना साथ छूटे हमरा बलम के। करीला पूजनवा तुहारे भोले बाबा, रखिहा सिनुरवा के लाज। आपकी कृपा से व्रत हमने उठाया, फल बेल पत्र से थाल है सजाया। महिमा है तोहरे अपार, हे भोले बाबा, रखिहा सिनुरवा के लाज। का हो भौजी, तू कौनो और गाना नाहीं मिला, ए गाना गुनगुनाए ढारत हो? गुठला बहिनी, का बताई, गाना तो हमरे इतना याद है, इतना याद है कि पूछो ना, तू गिन नाहीं पइबो, हमरे इतना गाना याद है। अब का करी, बिहाने बाय करवा चौथिया, हमरे आज से राइस नाहीं है, जब बोले तबे से गुनगुनाए लागी रहे अपने मने। हाँ, हाँ, जिज्जी, गुनगुनावे के, पर नीक गाना गावे के चाही। और ई गनवा जौने पिक्चर में, पिक्चरवा देखे हो, ओकरे दू दू मेहरारू रहे, दुई दुई। अरे दादा गुठला बहिनी, अच्छा कि तू हमें बताए देउ, हमें तो पते नहीं रहा, हम तो ऐसे गुनगुनाए लागेन। ये बहिनी गुठला, मेहंदिया तो बड़े सुंदर लगावत ही, लेकिन ई मेहंदिया में खूब चुन चुन के खूब बढ़िया बढ़िया जगह पे हमरे मन का नंबर लिख दियो। अरे अपने भैया के मने, और ऐसी जगह लिख जहाँ वो हेर ना पावे, बहुत टाइम लागे उन्हें हेरत, और जतो ना हेर पाए तो उन्हें बताइबो करम। ई कुल काम तो भौजी नहीं ना मेरी दुल्हन करवाते, तू कब करवाते हो अब? अब देखो बहिनी गुठला, जुग जमाना हमेशा एक समान नाहीं रहल है। हमरे इनके जुग में ई कुल नाहीं रहा, तो नाहीं जानत रहे। अब ई कुल चला है, तो अबहीं ना जानित है। और का नई नवेली दुल्हन करवा चौथ में कौन मेहरारू ऐसे जौन दुल्हन से कम तैयार होली और जौन दुल्हन से कम नीक लागली। हाँ, हाँ, ये बतिया तो सही है, कौनो बात नहीं है, हम लिख देते बढ़िया से। अब कहाँ गई तोहार दुनो जेठनिया, कौनो देखात नाहीं ही। अब उनके सबके मेहंदी लगवाओ, का तो उन्हों सबके लगवाई दी। अइया गुठला बहिनी, का बताई, तू तो हमरे घरे खलिया जानत नाहीं हो। हमरे घरा में एक से एक कारगर है ना कि तुम्हें हम का बताई। और जमा बुढ़िया ही और जमा नंदिया है, पहुँची कल यहीं पर सही से। याने दोनों ना हमार और हमरे देवरनियन के जीव हराम करके रखे रहलिन। अब तू ही बताओ बहिनी, जब टोला पड़ोसी के बिटियन के केहू के मेहंदी धरे बसोट ना है, तो केहू बाहर से मेहंदी वाले के बुलाई? अब भले चाहे पैसा लागे, चाहे कौड़ी लागे, अब मेहंदी रखवावे के है ना। मने साल भर में एक करवा चौथ आलो, लेकिन हमरे बुढ़िया और ननदी नाते तनिको ब्यूटी पार्लर नहीं जाए मिला, लेकिन हाँ तनी जाई के कुछ करवाए वरवाए ली। और यही माना हमने दोनों देवरियन के दूरी खड़ी करे हम कि पहले हम मेहंदी रचाई ली, ओकर बाद तोरे दोनों रचाओ, और नहीं तो वन्ने कहूँ आएगी ना, तो वन्ने कुल कला कर धरी है। सही कहा तू भौजी, तू एकदम फ्री में काम करो ना तो तनिको इज्जत नहीं करल है। पहले हमहू पैसा कौड़ी नहीं लेत रहे, लेकिन कहन जब हुनर हाथे में बा तो काहे ना चार पैसा कमाई लिए। अब बच्चे हम दुआ नहीं कहते हो, तोहरे हुनर बाटे, पैसा कमाती कोनो बुरी बात थोड़ी ना है, बढ़िया बाटे चार पैसा अपने हाथे में रहे। या जिज्जी, तू मेहंदिया लगवाए भाई हो, हमरा उनका बैठे दियो, जैसे तू ऐसे सांझ हो तो अब खाना बनाओ जून हो जाई, अब बूढ़ा आई के वैसे चाचो चाचो करे लगी है। और का जिज्जी, इतना टाइम से हमरे दूरी पे खड़ी रहे ना, कहूँ देखान नहीं है नगिनिया, लागत है पिन कहूँ दूर गए बे। यह लियो हमरे माई लोग का, हमरे माई लोग से रहाइश नहीं रखे, मम्मा दीदी लगभग बोलेंगे, चली यहीं टपा टपा, और कहूँ आई गए नगिनिया ना, तो तोरे दिन पुफुआई। अब पुफुइया तो हमरऊ देख ले, तू डराई तो नहीं, बहुत होई गए उनके, जितने लिहाज करो ना उतने उनने नहीं वो है, और हमेशा देखो जब देखो तब सुनावत रहा नहीं। और कहू कलकतिया के बूढ़ा जाई देख लियो, हिम्मत नहीं होई कि सामने जबान हुमास दिए। शुरू से नहीं इज्जत कर ली एक पैसा के, और जेकर जितने इज्जत करो उतने मुड़ी चढ़ी जाले। आ हमहू नहीं अंदर बढ़ जाते इनको। हाँ, हाँ, पीठ पीछे चाहे इतना गरज लियो, मुँह बोले की हिम्मत नहीं हुई। आ चुप रहो, जैसे अब तक रही वैसे और रह जाओ। अब बूढ़ पुरनिया होता तो बात सही पड़ी। देखा तो भैया बहिनी लोग काम चोरी। अब बताओ, ई नाई कि ननद घरे आए तो मेर मेर के बनाई खियाई। ये हमार भौजी लोग मेहंदी रचा रचा बैठा थी। अब बिहान करवा चौथ भूखी रही है। का सोची थी कमवा कजवा घर हम करब, हम एक तिरिन न तूरे वाली हुई। अब चली के माई क बुलाई थे, चली के आग लगवाई थी, जन बहुत एक सब मेहंदी रचुआ बैठी ही, एक जनी भैंस से बैठ के रचुआवा थी, दूसरी लाइन में लगी ही। चली के इनका सबका मजा ली थे आज। अरे हो दादा, महारानी विक्टोरिया के मेहंदी रच जाता दादा। अरे देखी तो देखी, कहाँ गौने जाती महारानी विक्टोरिया? हे अम्मा, हे सुनो, हम कहूँ गौने ब्याहे नहीं जाई तो जानियो, अब बिहान करवा चौथ का तनी मेहंदी न लगवाई। अरे नाई नाई बहिनी, तू कहने मेहंदी रचुइबू, का तो ब्यूटी पार्लर वाली के बुलाई दी कम पड़े तो। काम करे के टाइम कहिए, हमरे उमर होई गए बाटे, काम नाई करे मिलत। और यह देखो, तैयार होई टाइम तो ऐसन तैयार हुई है, उसना कोनो बिटिया ही ना तैयार हुई है। अब का रे गुठली, हम तोसे कह रहे हैं कि चल हमरे बहिनी के मेहंदिया लगा दे, तब से कह रहे हैं हम फ्री में केहू काम नहीं करीले, तो ई घरा का आवा है हमरे? हाँ, तो हम सही तो कह रहे हैं, हम यूं फ्री में नहीं आहन जानी। और चढ़ाओ, और चढ़ाओ अपने पतोहियन के मूड़े पे। जब समझावत रहे अम्मा इन्हन के अपने हाथे तले रख, तब नहीं समझ में आवत रहा। अरे तुम्हार बड़ी पतोहिया बड़ी नीक, हमार कुल पतोहिया बड़ी नीक ही। है, यहू करत रहे ना, अब देख लियो ये। मने सब अपने टोला पड़ोसी के बिटियन के बुलाए मेहंदी लगवावत है। और यानी कि लोग पैसा दे दे लड़की बुलाए हैं। हे सुनो दीदी, नैहर में ज्यादा आग नहीं लगावे के चाही, नहीं तो जहाँ तक माई नहीं रही है ना, तहाँ के कदर नहीं करे वाला तोहर जानियो। अब नहीं रही है माई ज्यादा तो बदियम हमरे ही काम आई भौजी के। हे, हे भतार काटू बिटिया, हमरे बिटिया कुछ कहियो ना, और हम ये लागे कहूँ जाई तो नहीं बाटे। का चाहत हो? ये लागे चल जाई भगवान के लगे, हम इतनी जल्दी जाए वाले नहीं हम। आ ई बताओ जनी मेहंदिया रच रच बैठा थी, खनवा के बनाई सजवा के? एक जनी तो लगवाई लियो, आ जाई के दोनों जनी फटाफट खाना बनाई लियो, तब तो भी लागे उठियो और मेहंदी लगवा बैठियो। हे अम्मा, वैसे हमन के बिहान दिन हमारे बिना पानी वानी पिए रहे का है, और कहने तो अपने बहिनी से एक दिन बनाई लिए, रोज तो हमरे बनाई खियाई ले। यनन के मुँहे लागत बेकार है, पट्टे पट्टे कुल चीज जवाब दे नहीं। ये बहिनी, तनी दही बना ले, अन्ना तो कुछ करे वाली नहीं है, इन्ने में भूज गई है खाली। माने हम ही 1 घंटा पहले ब्यूटी पार्लर से आई तो चूल्हे किनारे बैठे खाती, आ हम कुछ नहीं बनाए बनाए, अपना खातिर ये ऑनलाइन ऑर्डर कर ले, तू वो तोहर पतोहिया देखो। बैठो तीनों माई बैठो, जाई हम ही बनाई थे। ये कुल देखे के रही गया है कि तीन तीन पतोह के आज चली खा, वो चूल्हा फूकी। लाई तो बनाए बनाए और मेहंदी लगाए हो ना, खवा दी थे अपने हाथ से, बैठ बैठ खाई लियो। हे माई सुनो, हमरे ई कुल नहीं कहते कि चलो तू खाना बनाओ, और ज्यादा अपने बिटिया के बोल पे कूदा ना करो, काम हमरे ही आई, वो नहीं आई, ठीक है? और जाई हमरे बनाए ली तो खाना बनाए दियो। अरे जिज्जी, तू केका समझावत ही के आदत वादत नहीं छूटी, आ तू बैठ के लगवाओ, हमरे जाके फट्टे से बनाए के आई थे।